सब इतना लगाए है पेड़ लोग। कुल अपने ही है? हाँ, ये सब इधर, जौन उधर तक बाटे, सब अपने ही है। अच्छा। अब और दिखाई, आओ। चलो आगे। ये देखा इधर। देखा तो? हाँ, देखा तो है। ये देखा। बड़ी बढ़िया लागत बा है। अच्छा लागत है। देखा, आम के पेड़ बाटे। हाँ। वही देखा। हाँ, अच्छा तो लागत है। अरे, उधर ये देख। हाँ, उधर ये देखत है। सही बा ना? हाँ, अच्छा लागत बा है। सब लगाए। हाँ, ठीक है, लगा दी है। आओ, चलो। अब कहाँ चलबा लिया के? घरे। हाँ हो। हाँ भैया, राम राम। राम राम। कहाँ जाता है? बस भैया, ऐसे जात रहे, तोहका देखत रुक गए। और का हाल बा? सब बढ़िया बा। ए, दुनहु परानी कहाँ घूमत हत गया? अरे यार, ये कहत रहे पेड़ ओड़ देखे के, लगाए रहे ना। हाँ। कहाँ चला घुमा लिया हमके, चला ठीक बाटे। आजकल खूब घुमावत है। हाँ, ठीक है, का किया जाए? चला ठीक बाटे। घुमाइल भाई, घुमाइल है। हाँ। और बढ़िया बा ने? हाँ, तो बढ़िया। चला ठीक है, मुँह चलता ही। का जानकी? का? का करत हो? आ गया घूम के? अरे घूमे कहाँ गए रहे? नाही, छुछुआई गए रहे। अरे चौराहा गए रहे, चौराहा कौन घूमे कहत है? कुछ काम से गए रहे, कोई से गए रहे? घूमते तरह में दिन घूमते रहा था। अच्छा, बाहर जिन करा, पहले नंबर एक लोटा पानी ले आवा, हाथ मुँह धोई। वा नलवा जा धो के लावा। नले फले हम ना जाबे, जाके लेके आवा। ना जा, महू। हाथ है जा धो ले, ना सुना दे। घूमे जात नहीं। जा धो ले, वो नल से खा ली तब हुआ। बड़ी बेकार मेहरारू हो। अब हम जाए नले पे, एक लोटा ले एक नहीं दे सकतू। जा ले समझ नहीं आई, हमारा दिमाग ही खराब करा। तो का देख, घुसे पर गुस्से बात भाई। समझा? ज्यादा ही बड़बड़ात हूँ ने। हाँ, तारा सहूर वैसे बाटे, बड़बड़ाइन तो कभी ना। पियास बड़ा तेज लगा। अच्छा, ये मोबाइल यही बाटे, एकरे बाद आवत ही, नहीं तो भाई गिर जाए ने। तो जाता खाई जाओ, का था भैया? और कुछ जेबो में तो नहीं है। हेलो, राज, छोटू के दुकान पे पैसे हैं, जौन चाउमीन बनावत है, वही जल्दी से आवे। हेलो, हेलो, हेलो। देखा, फोन काट दीजिए। कवन है ई राज छोटू दुकान पे आवत? एकर मतलब पहिले से इन्हा के नाश्ता पानी हो चुका उनके हियाँ। बहुत पियास लगी रही, एक लोटा तुमसे पानी मंगाए थे, ले नहीं आई सकतू। हाँ, हाँ, सही बात तू कहता, पूरी गलती है हमारे इतनी दूर से आए, एकर बाद पियास ना रहे का, समझ में नहीं आवत रहा। बहुत पियास रहा, हमका पता बाटे, तो जाओ इस अच्छा, उधर चला, बैठे ही दे। बैठे। वही जा पनिया मांग लेना, जो फोनवा लगाए रही। अरे, के फोनवा लगाए रही? ई कवन रही, जवन तोहार नामो जानत है, ओकरे बाद छोटुओ के जानत है, दू चाउमीन वाले के। केस हमार नाम जानत है, छोटुओ के जानत है, कुछ खुल के बतावा न, का बतिया है? ई फोन लगाए रही है, उ तोका बोलाए से। छोटू अरे भगवान, हम तोहरे लगे फोन धई गए का, जी एक बवाल बतावा का कहे से? ई कहे से मतलब आवा चाउमीन दुकान पे खड़ी बाड़ी छोटू की। अच्छा बतावा तोहार नाम कैसे जानत है? और जब हमार आवाज सुना तुरंते फोन काट के रही, आपन नाम नाहीं बताए से? कौनो बेचलन रही तम जान, बच्चलन कौनो दुष्ट नाकिस अरे तमाम हमरे के फोन आवत रहत है, तू केहू के ना लगाई दे तू। ई छछोन्नर कौनो रे के जान समझ में आई? अरे तोहू केहू के लगाई देत होबू ने। ऐसे कैसे हो लगाई देत है? तब तमाम फोन है, कौनो मेहरारू फोन कई देहे होए, तेकर मतलब हम तोहार नाम लेत रही, कहे राज आवा। अरे त हमार नाम का, हमारा ही नाम बा राज, और केहू के नाम नाइन का? और नंबर? अरे त भैया नंबर रॉन्ग नंबर ना लग जाता है क्या? ई तो नाई का खा भी रॉन्ग नंबर हमार लग गवा। बतावा। गचगचाए लायक होबू, जैसे यहाँ गचगचाता हूँ। काहे पूछे चाहत रहो ना, हाँ भी राज हैं, ई फोन हमार कहाँ लगा बा? अरे त काहे हो, केहू और राज रहा होए? अच्छा, तो हम चूतिया देखात है यहाँ? चूतिया का, तू महा चूतिया। हाँ, उ सही बा। एक मिनट। ना इतना जवन हाथ मारत मैं ढंगलाइन जाबू। आ जो दिन मार देबा ना, तो हाउ देखाब, नहाउ देखाब। एक मिनट, फोन आए, रुक, रुक, बोला जिन। हाँ, हम ना बोलब, देख ले ने। हेलो, राज। हेलो। हेलो। के बोलत है? अरे आप के बोलत ही, बताई? के बोलत ही, ना बताई? अरे, तभी फोन लगा रहू ना ई नंबरवा पे, तब तो राज के बोलावत रहू है। अच्छा, एक नंबर से गलत हो गया, मतलब मेरे भाई से लगा दे, सॉरी। अरे, ई बकलोले है का हो? का भय? तो अच्छा छुनरिया भाई कहा था, अपने भाई ने फोन लगावत रहे। अरे जा थम्हा। अब बतावा। तू तो झगड़ा लगा दोनों परानी। अगर ऐसे कहा थन कि फोन आज हम 20 दाएं समझावत ही कि गलत नंबर होए, रॉन्ग नंबर होए। अरे जा यार, तभी ऐसे बोलते रही। अरे तो बोलत रही तो हमहू तो उहे बतावत ही कि केहू के नंबर गलत लग गा होए और बहुत राज हन। का हम अकेले हमारे नाम बाटे क्या? बात हमें तो ये बच्चे मारपीट होई होत ही है। ऐसे कहते रही चाटी चाउमीन बात करते रही। मेहरारू शक करत हिन और आदमी कैसे ने जब कपार चाटत हिन तब झगड़ा होत है। सही कहा था। चला जना फोन इतना बड़ा शंका ना करे चाही ने। जना फोन लगा दे, दूध दूध पानी पानी सही होई गवा, ठीक है? ना लगाए होते तब? अरे तब तो मारपीट हो जात। हाँ, दो चार हाथ धई दे, तेकरे बाद हो जाता है हमरे तोहरे बीच विवाद। हमहू जाना कितनी गुस्सा बाटी है। तो सही है, तो हाथ गुस्सा कंट्रोल में रखा करा ने। हम तो इतना लड़ी थे, झगड़ी थे ने, वही देखा कन्हैया और गायत्री में कितना जमत है। कन्हैया और गायत्री में? और का? अच्छा। इतना जमत है कि एक दिन हमने जात रहे खेते कोरी, देखे वही नीमी के पेड़ के जब खड़ा भए हम, वहीं से लुक के देखे, देखी यहाँ में कितना जमत है, तब हम कहत ही। सुने। हाँ। ऐसन करा ना, दोनों में झगड़ा लगवाई दे। झगड़ा? हाँ यार, हम तो इसे ककराते जान रह जाब, समझा? अरे तो पागल, ऐसी हमसे तो कौन फायदा मिले, बतावा? लगवाई दे ताकि उन लोग हमसे लड़ती झगड़ती नहीं सी। तो मजा आवत हो सकता। हाँ, सही कहा था। ने? जाई? लगवाओ झगड़ा जम के होई लड़ाई और हम तुम मजा ले हो जाए, बट हम तो हम। पक्का है, झगड़ा लगवाए देब। सही बात, हमसे झगड़ी तो वहन खूब मजा लेत होही ने। तो हो हमरे दुनहु में जमत बाटे, यहाँ झगड़ा होत बे। तो सही है, हम झगड़ा पक्का ही लगवाओ, जात ही। तो हो। जात ही, झगड़ा जरूर लगवाई जाओ। लगवाई जाए तो, इन्हें कड़कड़ाई शुरू से फिर। यहन में कितना जमत बाटे। मुँह दिन देखे रहे, इतना जमत रहा, अजुओ जमत बा। आज हम झगड़ा लगवाइन के मानब, और बिना झगड़ा लगवाए हम लौटब न। चलत ही उनसे शिकायत करब, झगड़ा इनकरे दुनहु जने में पक्का होए। यह देखा, एक ही लौकी त बाटइ, फरित बा। अउ देखी कहूँ फरा बा कि नाहीं। यह का झाँकत? देखत ही एको फरा बा कि नाहीं, एक ही फरी बाटे लौकी। ए, नेनुआ तरोइया लौकी, ये तोहका खाए के बा? अब का करी, भाजी त इहे अच्छा लागत है। ये भगवान मंडी से ले आई। लेकिन इहे अच्छा लागत है सब्जी। ये सब चक्कर में जिन रहो करा। हाँ। चुपचाप घरे बैठी रहो करा, ठीक है? चलो ठीक है। अब कहाँ गा रहा है? गए रहे गौना ओरी घूमे गए रहे, तौन गौना में एक जने के झगड़ा भई बाटे, उ रात जौन नाहीं है, उन्हीं दुन्नू परानी में खूब झगड़ा भई। हाँ। हाँ, वही बतावे लगेन। हाँ। त हम के भैया ऐसा न होए, हमरे खी के जाई भर दे। तो वो हमें लागे फिर संझा झगड़ा करे हमहू से। यह वजह से हम सोचे कि हमसे तोसी इतना बैठा था। हमसे तोसी ताकि कभू झगड़ा ना हो। काहे होए झगड़ा? नहीं, केहू आए तो ओकर सिखाई दे कि रे तोहर आदमी ऐसे करत हिन फला ढेका, फिर तो हमसे झगड़ा करे लागे। ना, ये झगड़ा ना करबे की। हाँ, तो झगड़ा, बेफालतू झगड़ा ना करे, जौन चीज अपने आँखी से देखे उहे माने। हाँ, सही है। हाँ? सही है। अब तू चला घरे। चला ठीक बाटे, जाता कुछ लिया तो खाए पी, उनका झगड़ा उगड़ा होते ही रहत है, उनका हमेशा झगड़ा। कब लियाई? जा कुछ लियावा खाए पिए बरे। जाई सेब लेत आई। जा सेब ले ले, अनार ले ली है, केला ले ली है, कुछ चटपटा ले ली है, चाट उट ले ली है, जलेबी ले ली है। हाँ, तो चटवा से तोहर देहिया ही बने, जानू? इतना मोटान है, कब मोटान है? सेब ओब, ई सब तो ठीक बाटे, लेकिन चटवा का करू? ओका खाए देही बने, ओका जिन खावा कर। चाटर। ओका जिन खावा कर भगवान। चला तू घरे। एका जान लो। हाँ। हमरे तोहरे बीच में अगर झगड़ा होइ जाए तो बहुत दिक्कत होए, बहुत बुराई पैदा होए। नाहीं, झगड़ा ना होए। हाँ, झगड़ा ना होइ जाए। अगर केहू तोहका कुछ कहत बे, तो पहले हम दोनों जने बैठ के समझ लेई। हाँ, सही है ये। जौन बात होए, ओका समझ ली, का गलत है, का सही है। हाँ, सही बात है। समझ के काम करू। हाँ। दूसरे के कहे में जिन आऊ। अपन समझ बूझ के रहा चाहे। कहबू तोहर गोड़ धइ लेबे, लेकिन झगड़ा दूसरे के विषय में जिन करू। नाहीं, झगड़ा ना करबे। यही बारे में जिन आऊ हमसे झगड़ा करे। नाहीं। ठीक बा ना? हाँ, ऐसे कबहूँ जिन करू। चला। झोलवा लेके आवा और हम जाए। ठीक बा, जाके ले आवत ही झोलवा। हाँ, लेके आओ, जाइए। ला, झोला भर सामान लेके आया। अरे, तो सेबे संतरा रहे का, उ झोलवा भर। हम जात ही। ठीक बा, जा।